ई माई ऐसन, माई एकदम जिन होए, माई एकदम ऐसन जिन कर हमार। हे माई हे। एक दाईं कहि देइत हमें माई जिन कर, तो ये अपने माई के जनमतै खाइ गए, माई माई करत है। हमहू खाइ चाहत है का? नाही माई, तोके हम ना खाए चाहत है। उ का है ना, हमार कलम टूट गए बा, हमें 5 रुपये दे तो एक कलम ले। देख, ई हमार बेटवा है, तै हमें माई माई जिन कहा कर, ई हमें माई कहे। 5 रुपये दे, 5 रुपये। जो गोरू चराओ। बिहान अरे कलम माई, आई। ई काव मांगत तोसे रे? इतने झगड़ा बाबा। कलम मांगत है। ये कलम नहीं सर, ये पढ़ी। कितना एकदम पढ़ी है। भाग, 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 दिमाग खराब कर देता। चल हट। कलम नहीं, जो मार गोरू चरा जब हम। फालतू दिमाग खराब कर देता है। माई। का बेटवा? हमें 50 रुपया दे, बहुत जरूरी काम बा तनी। अच्छा। हाँ। चल ठीक है, 50 मांगत है बेटवा, तोहे हम चल देब। लेकिन मेहनत से पढ़ा, जवन काम बा कुल ओसे हम करवाई लेब, लेकिन कामे धंधा के चक्कर में तू जिन पड़ा, खूब अच्छे से पढ़ा जाइए, आगे निकला। चल ठीक माई। चल, चल ठीक बा, पैसा। 50 रुपया मैं जल्दी दे। ले बेटवा, ते 50 मांगत रहे, तोके 100 देत है। जाए के नीक से कलम वलम लेके पढ़े कायदे से, और कुछ खाए भी ले ले। अरे माई। हाँ? अरे वो पगला के ले आई, एका कलमी उलमी है? जो बचे उचे तो लेता है काट के। प्राइमरी में पढ़त हन, उन्हें कलम मा चाहे, जो। चल ठीक, सही सोचत है। प्राइमरी तरफ पढ़त बाटे, आठवीं पाँचवीं जाके बुद्धि खुद लिख ले। कलम का करे? तब, चल ठीक। जो। बहुत परेशान करत, बहुत परेशान करत। हट रे। हे चाचा, हे, यहाँ आवा तनिका त। चाचा, तू हम्मा एक बात ई बतावा। हाँ, बतावा भैया, बोला। जैसे हमार भैया परेशान हमें करत है, ऐसे तोहरो भैंसिया तोहे परेशान करत है। अरे भैया, बहुत दौड़ावत, बहुत हरामी के हमार भैंसिया है, बहुत परेशान करत है। अच्छा, अच्छा। हम तो एकदम उबियाई गए भैया, हमरे चाचा, सामने। हमार जौन माई हो ना, हाँ। जवन सिधकी भैंसिया हो ना, हाँ। ओके तो बान्हे रहत है, जवन मरकहिया गइया हो, दौड़त है, उही हमें थमाए देत है। हाँ बेटवा, परेशान करे के मारा, ऐसन न करे के चाहे, सही कहे। का करी चाचा, दिन भर चराइत है, तब एक रोटी हमार माई देत हुआ, झटकत पटकत रहत है। हाँ, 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 ऐसन न करे के चाहे। चाचा हो। बोला। अब हम लेके जात है घरे, आपन तो चरावा ना। ठीक हो, ठीक, ले जा। और एक बेटवा गा बजारे, पता नाहीं का आए ना अबै तक, इतना टाइम होइ गए। का माई, का करत है? अरे बेटवा, का बताई, कब से तोहार हम इंतजार करत रहे, कहाँ रहा इतना लेट करके आया है? अरे माई, बाजार रहे, बड़ा लेट होइ गए रे, दिमाग खराब है, ये वहीं के आए हैं। अच्छा, तो कलमिया ली है? हाँ माई, कलमिया दे के ले है। हाँ। हाँ। तो उहू बिने लिहे है? हाँ, अपुना के 50 रुपये के लेहे, ओके 3 रुपये के लेहे। चला, भले 3 रुपये के लिया है, कुछ आवे के न जाए कि 3 रुपये के भले लिया है, चला उहे से लिखी। करे माई, कैसन टेबल कुर्सी लगाए है रे? अरे बेटवा, हम कहे तू आवत हा भाई पढ़बा, लिए का तब ही टेबल कुर्सी धई दे। चल ठीक माई, चलत ही तनी पढ़ ले। पढ़ा। हे माई हे। का बेटवा? कलमिया आई हमरे। हरदम कलमिया, कलमिया। हे भैया, ता चश्मा फूट गया, ऐसे जिन छोड़ा करा चश्मा। ठीक बा। कलमिया आई माई, कलम आई माई। अच्छा, गोरुआ के नाया चलाया, खाली कलमिए, कलमिए दौड़त अरे माई, गोरू बहुत परेशान करेन माई, तू पूछा जिन। पूरा हरारत आई माई, दौड़ावत, दौड़ावत जान ले एकदम पूरा एकदम गश्ती आई के। हला, ले जा पढ़ा। माई, हमहू पढ़ ली। भैया, तोहार राइटिंग बहुत निक जात है। हमहू आपन फूर कइ लेई फेयर ओवर। करे हे बेटवा, एकरे कुछ अइबे करत है कि रोज खाली पढ़ाई बैठत कलमिये चाहत है के? एकरे माई कुछ ना आवत, हमें पढ़त देखत ना, सोचत हमहू पढ़ी, हमार जोड़ काटत है। पगलेट हो सरवा। चुप मार बेटवा, चुप मार। हमहू के लागत तक पगलेट है। एक ही क्वेश्चन का एक तनी मजा लेई, देखी ओकरे कुछ आवत है कि नाय। ठीक हो माई, पूछ, पूछ। देख पगला बताई लेत कुछ। हे पगला, बन्ने नेवरिया के पढ़त है, एक ही प्रश्न पूछत है, बताओ का? अरे माई, पहले प्रश्नवा त पूछ, काहे ना बताई? अच्छा, त ई बताओ, 69 में के दहाई के के आई? अबे हम ना बताई, पहले भैया बताई लेही, तब हम बताई। बोल, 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 का सोचत है? बोल जल्दी। अरे माई, पगला कुछ नहीं आए, अगर पूछ तो हम बताई। अच्छा बेटवा, तहीं बता। हे पगला हे, तोरे ना आवत ना, देख हम बतावत हई। 7 दहाई 9 इक्कीस, 70 9 69। हे माई, ई ना होत, ई ना होत, कहू तो हम बताई देई आप। तहीं बताओ। 6 दहाई 9 इक्कीस, 60 9 69। भैया कुछ ना आवत। हे बेटवा हे, तोके हरदम ही पिछियाए रहत, तोके पढ़ाई लिखाई न दे, तोके कतौ अंदर बाहरे भेजा पढ़ाई, तबई तई पढ़ पाइबे। एके फेंक कुल कापी किताब। आई बाटे पढ़ाई। माई हमरे मन लाए काम करी है। सरवा पढ़त बाटे हमरे सामने, सरवा उल्टा सीधा बतावत बाटे, हमें चूतिया सब भाग जा। माई हम लंदन जाब पढ़ा, इंग्लैंड। जो उठ भाग, जो। अरे माई हम सही बताए तब हमें काहे मारत है? माई रे, ई लागे तैयारी कर, चल बैग वैग तैयार कर, मूड खराब हमार हो चुका बा। ई आगल पागल सरवा हमार बेइज्जती कैसे करे? चल ई लागे त बैग वैग तैयार कर, चल भाग। पता न कब तक माई खाना लेके आए, पेट एकदम मरोरत। अरे ए पगला। का भैया? हमरे लगे बैठ खावे, तोका दूसरी जगह समझ ना आवत खाए के? अरे भैया, तोहरे लगा खाए ना, हमार पेटवा भर जात है। खाना आई भैया। ए, जा तनके गइया कोयर ना आवा। खड़ी होई का माई गइया? हाँ, खड़ी बे। आवत है माई, गाय कोयर नाइ के आवत है, तब तक परोसत रहा। हाँ। तै एक बात ही बताओ, कैसन पगला के भगाए दिही? अरे हे बेटवा, तनके तोहे दूध उध लिए आए रहे, हम कहे पी खाए ले। अब आ यहीं रहे, तोहउन खाबा पीबा सोझे, तू खाए पी का, कायदे से होई जाता। अरे बेटवा, पगला के एह बिना भगाए देहे, कहे दूध लिए आए है, अब यहीं रहता नीचे झपटी करत, तू खाए पी के चाट पोछ के हट जा, अब आए अपन खाए पिए। बहुत बढ़िया माई, अगर हम यहीं खाब, सरवा पगला हमें तकलीफ करे, हम ले जाती आड़े खाब। रोटी उटी बाय में? हाँ, बा, बा, बा। खोल, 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 जल्दी कर, जल्दी कर। हला लेके जा तू, अब आए तू दे जल्दी कर ना, पगला आ गया, दिक्कत कइसे? जा लेके, खाए पी ले। करे माई, का? कैसे तो भैया कुर्सी थाम ली? का? भैया कहाँ गए? खाना वाना दे हम के। नाश्ता पानी रहा, नाश्ता पानी के गए भैया, खाना ना आइबे, जब खाना होए तो खाया। माई नाश्ता तनिके हमहू कराए दे हो तू। इतने के रहा, उ अपन कइ गा। अब हम का करी? का करबा, अबे बने त खाया। खड़े खड़े का मुँह लखत है? जाए के मनई के परोरा में इतना घास होइ गई बे, कइ के लेके आवा। आ वैसे थोड़ा गइया दूध दे दे, दूध लखत है। जात है माई घास छोल के लाई। हाँ, जा छोल के लियावा, ओके नावा चलावा, खाई तब दूध दे। नाहू मुँह लखत रहन, दूध खाए वाला हन। दूधो खाए बिना नाहू भैया नाश्ता करत हन, हमहू कइ लेई। एक लड़की हमार दुबरान पतरान चला जात बा, ए हरदम पिछियाए रही, खाई, खाई। ए माई। का हौ? खुरपिया हसिया कहाँ धइ दे तू, कैसे काटी घसिया? तोहरे लौकत नाई बे, खुरपिया उही पतरवा में बा। तो कहाँ गरमात हऊ माई, उहे बताए देव तू सही से, हम हेरे ना पाए। ना पाए, जा देखा, कहाँ हेरा है? उही पतरवा में तो देखत रहे। नहीं, उही बा, जा ले हट जाता। जब देखा तब, हे माई, हे माई, आगे पीछे, कुछ करना न धरना, परेशान कइके धइ देत हैं, छूट हैं। हमरे जिंदगी में लागत ना घास ही लिखा बा, गोरुआ ही लिखा है। पढ़ाई बैठत है तो माई झटक के फेंक देत बा, लेकिन पढ़ाई हम न छोड़ब, पढ़ाई तो पूरा ध्यान देब, चाहे जवन होइ जाए। 1.5 घंटा होइ गए, वहीं तक हमार दौरा ना भरा। अब चला, जितना करे है, हाथ होत पिराए लागब एकदम। इहे कई कब लेके चलत है। लेकिन अगर गइया कई खियाए चलब ना, दूधवा दे, हमहू पियब, तनके हड्डिया उड्डिया हमरो जबर होइ जाए। चला चली देखी। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना, अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना, कइसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। आहा। चलिए अब तनिका माई से कही खाना देते। अब काम कई दे, ये माई हमार पक्का हमें खाना दे। अरे इतना घास कम ना करे है हो, झोड़ा ही रखाई दे। चली माई, तब जात है। अरे बेटवा, जात हा विदेश ना, बहुत दिल दिमाग अच्छी तरह से एकत्र कई पढ़ा लिखा। जौन पगला तोहें खिझावत रहा 79 में, ओकरे मुँहे करिखा लगाए दिहा। अच्छे से पढ़ा लिखा, आगे बढ़ जाया, डिप्टी कलेक्टर जौन तोहार लाइन पाइन होए, अच्छे से पढ़ लिख के होई जाया। ठीक माई। हाँ। ए माई। का? कोयर कइ के आइ गे, खाना द महू के। भैया खाई देखत हउ, टर्र मारत हन, जल्दी महू के दे माई खाना। कितना हमार पेटो ठोका था रे? एक बात ई सुन ला। हाँ। अबे इन्हें जात है, विदेश भेजत है, जात हन पढ़ाई लिखाई, सामने से हट जा। अबे बाद में आया तब खाना दे। सरवा कल मुँहा आज दिमाग खराब कर दे सरवा। ए भैया, महू लिया चला, तैयारियाँ करब महू है। का आवत रे? पढ़ा मारी चुप मार के पढ़ा, फालतू दिमाग ना खराब करा। सरवा 69-70 कर रहा, हम सोचे चूतिए बना, खिसियावत रहे। तो विदेश जाके तू तेज हो जाबे? दिमाग ना खराब कर, हट रास्ते से, हट, हट, भाग। विदेश जाके तू तेज हो जाबे? हाँ, तेज हो जाब। का समझे देते हैं? विदेश भेजे था, इतना रुपया होई बा तोरे? हमरे भी 3 रुपये कलम ना मिले थे। ते चुप मार, बोल जिन, तै बगले हो खाली, बगले हो, पढ़ाई जा, अरे रास्ता बिलार जैसे काटा थी आदमी को गड़बड़ाई जात है, ऐसे रास्ता काट दे, आज मूड खराब हो गया, काटा होता इनसे। जेके नौकरी पावे को तो ये घर से पाई जात है, दिमाग तेज रहत है। कौनो मानी बात हो, विदेशी भेजबू तब नौकरी पाई। तै हमसे बहस जिन करना, हटक कहा था, हट जो, बहस जिन करे हरा, फालतू, फालतू बोला हमें खाना दे, हम ना जाने, हमरे भूख लाग बा। कहा था बिना उनके गए नहीं हटाए, जाए दे। जा, अच्छा भैया, मेहनत से पढ़ा जा। चला, और दिमाग खराब करे, क्या हटाओ, भगाओ यहाँ, हट। जब देखा तब टपक परी ही, कतौ के जात आवत रहे, खनवाई, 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 नहीं आफत आए रहा था। जब देखा भुखाने गई ही। हेलो, हाँ भैया, बाटा भले ना? अच्छा, अच्छा, तोहरे फीस लाग बा? केतना बेटवा? 1 लाख? का बताई, चल थई कौनो इंतजाम करब, खेत ओत गिरवी धई देबे। हे माई! का भैया? एक खुशखबरी आए माई। का? बहुत अच्छा फार्म आए माई, अगर ये हमार फार्म भरवाए देती ना, हमारा नौकरी पक्की हो जात भैया, हर नौकरी पाई जाते और खूब हमने अमीर हो जात माई। 600 रुपया दे, फार्म महू भर दे माई। चुप मार, सुन, एक बात बताई तो। हाँ माई, बताओ, चाहे जौन बताओ, लेकिन 600 रुपये दे मोर माई। रुक, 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 रहे तेरा गोड़ और जिन दबाओ। एक बात तोके हम बतावत है, सुन ख्याल से। हाँ माई, बोल। बेटवा के उहाँ 1 लाख रुपया लाग बा। कहाँ लाग, विदेश में? हाँ। ओके बिना तो रात दिन नींद ना आवत, सोचत है कैसे ओके पूर करी, कैसे ओके देई। तै पढ़ाई लिखाई छोड़ दे, गोरू चौआ बाग बगीचा खेत कियारी ये कुल तै देख। ई माई ऐसन माई एकदम जिन होए, माई एकदम ऐसन जिन कर, हमार पढ़ाई लिखाई जिन छोड़ाओ मोर माई। मोर माई हुई 1 लखवा में 600 रुपये दे दी माई, यार और कई करे मोर माई, मोर माई। ज्यादा जिद जिन मचाओ, कैसे इंतजाम करके ओके भेजे दे, और तै पढ़ाई लिखाई के चक्कर में जिन पर। अरे माई, ये गोरू खेत कियारी बाग बगीचा में कहाँ, जब 12वां से आए तबे तो लागे माई। अच्छा हट जाओ, ज्यादा दिमाग जिन चाट, एक दाई मने कह दिया था, ना मानत हैं। अरे माई, 600 खाली दे दे रे। जिद रोपे हैं। हट, जाते मोके इंतजाम कर, कछो भेजब 1 लाख रुपया। हाँ। बहुत जिद्दिया। अरे मोरे माई, माई सबकर करियर बनावत हिन, हमार माई, हमार तो करियर चौपट करे में लपटी भो भगवान। लेकिन नाथ, हम पढ़ाई न छोड़ब, अब हम कुछ न कुछ तो जरूर करब नाथ। हे भगवान, लेकिन हमार माई निक हो, हमार माई बहुत निक हो, जवन कुछ करत निक करत है। चलत है, अब कुछ हम जुगाड़ देखा। माई हमार हमें 600 रुपया ना देत, भाई बिदा 1 लाख रुपया विदेश भेजत है। का भगवान। का घरघंटू भाई, और बतावा? और ठीक बा भैया। बड़ा टेंशन में देखात है मर्दे तू। नाहीं भैया, टेंशन नाहीं है, गाय चरावे आए रहे, कौनो टेंशन ना भैया। नाहीं मर्दे, टेंशन में तू देखात है, बहुत गंभीर देखात है, कारण का हो बतावा तू? कैसे तू भाई समझ जात है, बतावा? हाँ भैया, टेंशन में जरूर है। तोहरे चेहरवा देखत है, रंगा उड़ गया पूरा, एकदम बेझर्री छाई उठा बा। हाँ भैया, टेंशन हमरे बहुत बड़ी टेंशन इहे हन भैया। बताई देई? अरे मर्दे, बताई दे। भैया, हमार फारम एके निकरा बा। वह फारम भरे बिदा भैया, हमरे 600 रुपया ना बा, माई से मांगे बे भैया, माई हमार नहीं क्यार दे। वही टेंशन भाई, अगर 600 रुपया रहा हो तो हम फारम भर देई। बस मर्दे, इतना छोटी सी बात, 600 रुपया हमसे ले ले। सही में भैया? हाँ। मोर भैया, 600 रुपया देता, हमार फारम भराई जात। लेकिन एक शर्त पे। भैया, एकदम हर शर्त मंजूर हमें, खाली तू पैसा दे। देखा, हम बात के एकदम पक्का आदमी है। हाँ भैया, बोला। देखा, हम 6 महीना बिना तुम्हारा पैसा देब। हाँ, हाँ। 6 महीने के बाद अगर एको दिन, एको सेकंड, 12 बजे के बाद अगर कम भय, हाँ, हाँ। 1 लाख रुपये सेकंड बढ़े, इतना जानत रहे। एकदम टाइम से ले 600 रुपया और टाइम से पहुँचाई दिए। एकदम भैया, तोहार एक्को मिनट, एक्को सेकंड न ज्यादा होए भैया। 6 महीने से हम तोहे दे देब भैया, 6 महीने तो बहुत समय बताइ दिए भैया, हम तो एक्के महीने में कमाए उमाए के हर वर्ष दे देब। और एक बात ध्यान रखा, हाँ। अगर 12 घंटा लेट बा त किडनी उडनी आपन तोहे निकलवावे के पड़ जाए। भैया, जवने कुछ होए भैया, मोर भैया, खाली पैसा दे दे। चला ठीक बा। चला ठीक भैया। चला पैसा दे दी मर्दे तोहे। चला ठीक है। The next day. माई, का होत बा तोरे? मूड़ पिरात बा का तहार? नाही। आय, हमार मूड़ ना पिरात है। हट जा हमरे लगे से। लाओ दबाई दे। नाही, तो हमार जिन दबाओ। दबाई दे माई। जिद जिन कर। तो हमार बेटवा ना है, माई माई जिन कर, जो हट। अरे बापा रे। अरे माई, जब तक भैया ना आए तब तक दबाओ, आए जहीं तब दबइहीं हो। हमरे हथों में कुछ लाग बा का माई? एक दाईं कहत है हट जो, ना समझ में आवता। गोड़ो पिरात का तो? नाही, गोड़ पिराए चाहे मूड़ पिराए, तू हटा, हट जा हमरे लगे से। तेल लेत आई माई? नाही, कुछ नाही। नाही माई, दबावत माई। एक दाईं कह दे रहा, तू जिन दबावा, जा, भागा, भाग जा। नाही माई, हम ना भागब। हम मूड़, हो देखा, हमार मूड़ पिरा। ढेर दिन होइ गए भाई, बेटवा फोन नाई किहे, तई बेटवा के फोन लगाई ते। हेलो भैया। हाँ माता। हम जितना ही कम काम करना है। ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। और का करत हा? और क्या कर रहे हैं इस समय? अभी हम अभी पढ़ाई कर रहे हैं। अच्छा, अच्छा। तब कब तक अइबे? देखो माता जी, हमारा आने की इच्छा नहीं है। हमको यहाँ पे एक लड़की मिल गई, हमारा सेटिंग हो गया, हम शादी कर लिए हैं। अभी हमको आप भूल जाओ, हम शादी ब्याह कर लिए हैं, अब अभी यहीं पे रहेंगे, अपना घर बसाएंगे अब। अरे मोरे बापा रे बापा, तोहरा ही ऊपर तो पूरा दिमागवा के रहे लाल रे। ऐसन का तू कही के बतावत बाटा बचावा, अरे बाप रे बाप। चलो, कुछ नहीं, बात मत करो, दिमाग मत खराब करो, मैं रखता हूँ। अरे राम रे राम, एक बेटवा रहा, ओके मारत ढकेलत रहे, तोहरा ऊपर दिमाग के रही, काव कइ लिया तू, तोहूँ से गए, ओनहू से गए, कऊ और के नाई भय। अरे मारी माई रे माई। अरे का भरे माई, का भरे? अरे मोरे बापा रे। का भरे माई, कैसन का भरे? का मुड़ो ज्यादा पिराए लग का माई? अरे बोलबी? का बोली रे? का भरे? हाँ। का भा, बतैबी कुछ? हाँ। अरे माई, का बेहोश होत है, कुछ बतैबी का बात भा रे? अरे बेटवा। हाँ। पूरा दिमाग तो उनके ऊपर केहे रहे पढ़ावत। केकरे ऊपर करे रही? तोहरे भैया के ऊपर। का भा भैया, कुछ कह देहन का? अरे वही लड़की सेट कइ लेहे, बियाह करत, अब न आए कहत न आई। हम तो हथवो से गए, पतवो से गए, तोहे झटकत पटकत रहे बेटवा, कौनो और का ना जिंदगी केहेस। अब का करी बतावा? का रे माई देख, हम तोके ई बिना समझावत रहे माई, पढ़ाई घरों से होत, कौनो जरूरी रहा विदेश से पढ़े? बताओ, इतना समझावत रहे कि ना समझावत रहे माई? समझावत रहा बेटवा, हम तो कही जाए पढ़े लिखे, कुछ आगे बढ़े, कौनो नौकरी चाकरी पाई जाए, जिंदगी सुधर जाए। अब हम का अब तू बताई? टेंशन जिन करा, हमरो एक खुशखबरी बा। का खुशखबरी बतवा? जवन तू पैसवा ना दे रहू हमें 600 रुपयवा ना, हाँ। तो हम एक जने से मांग के माई फार्म भरे रहे। अच्छा। हाँ, उ शतरंज जवन ना है ना, नहीं से। अच्छा। हमरो नौकरी आइग माई। अरे बेटवा, बहुत अच्छी बात बेटवा। अब तोहरा सिरे हम बाटी लाल, अब तोहार नौकरी आइ गई, तू करा नौकरी आपन। अब तो गएन उनसे हाथ धोई गए, अब जवन बाटा तोहई बाटा लाल। टेंशन माई तू जिन ले, एकदम टेंशन जिन ले, अइहीं घरे अइहीं, आज न बिहान घरे अइहीं माई, हम तोहार देख रेख करब, आज न बिहान उन घरे अइहीं, देख लू सबका ठेकान न, ई घरे ही लागत है, भले उ विदेश चाहे 4-6-10 साल रहा है। अरे बेटवा, उन्हें खियाए पियाए माने जाने तोहई झटकत ही रहि गए लाल, लेकिन अंत में सथवा तोहई दिहे बेटवा। अरे मोरे बाप। जिन रो माई, जिन रो, जिन रो, जिन रो। चला बा, उठा, उठा, चला, चला।